ए बिट्टी, बिट्टी, अरे मसलवा अगर पीस भए हो त लेके आओ रे जल्दी। भतवा होए नकचान बा, तनी आओ झटपट तरकरिया छिलवा कटवाए ले। ई लड़की बहिनी हमार एकदम सुकसुकिया है, कौनो काम करे कहो सुकुर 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 करी। चटकवाही बोल के एकरे अंदर हइये ना है। मसलवा पीसे के तो 14 घंटा से मसलवा पीसत बा। यहाँ हमार भतवा होए नकचान बा। सोचे के चाहिए ओकर माई अकेलवे खनवा बनावत बा, झटपट मसलवा पीस ले, चली तरकरिया छिलवा कटवाए ली। काहे कि हम्मे जाए के बा बूढ़ा के दवाई लावे। बूढ़ा आज 10 दिन से खटिया पड़ी हैं। और हई जौन डॉक्टरवा बा, जौने बूढ़ा के अपने देखावत है, इहो कौनो कम नाय बाटिन। हर तीसरे दिन बोलावत हिन, ई नाय बनता 10 दिन के दवाइया इकट्ठे दे देई। 3-3 दिन के दवाई देत हिन, हर तीसरे दिन दौड़े पड़त है। 3 दिन के दवाई खत्म हो गए, फिर जाके दवाई लेके आओ, फिर 3 दिन के खत्म हो गए, फिर जाके दवाई लेके आओ। नगीचे रहा बहिनी तो कहा चलो नगीचे बा, दौड़ के चली जाई। अरे डॉक्टर के चैम्बरवा दूरे बा, 2 घंटा बस से जात लागत है। घर के काम काज के कितना हरक्कत होत है, उ तो हम ही जानित है। यही मारे सोचे रहे डॉक्टरवा के यहाँ जाए के आगे हमार खनवा पीनवा बन जाते तो बढ़िया रहता। काहे कि वहाँ जाए से 3-4 घंटा छुट्टी हो जात है, 2 घंटा जात, 2 घंटा आवत। अब वही लाइन में पड़ जाइत है तो और देरी हो जात है। यही से सोचे रहे जल्दी से खाना पीना बन जाते तो ही लागे अस्थिर से जाई। लेकिन हमार सुकसुकिया बिटिया जौन बा, लागत बा देरी करवाए के छोड़ी। जीजी, जौन तू करत है, उ सही करत है तो? काहे, का हम गलत करत है? पहिले तू ही बताओ, गलत नाय करत है तो का सही करत है जीजी? अलगे खाना बनावत है, उ देखे में अच्छा लागत बा? चाहे केहू का अच्छा लागे, चाहे खराब लागे, केहू का अच्छा लागे के मारे या खराब लागे के मारे अलगे खाना नाय बनावत है। बूढ़ा आज 10 दिन से खटिया पड़ी है, जब उन्हें टाइम से खाना पीना नाय मिली, तो अपन अलगे खाना नाय बनाइब? तू तो ऐसन कहत है जीजी, जैसे टाइम से खानवा बनते नाय रहा। केतना टाइम से खानवा बनत रहा, उ हमहू जानत है। हमार मुँह ना खोलवाओ। अगर ऐसे टाइम से खानवा बनत रहते ना, तो काहे के हम अलगे खाना बनइबे करीत? बूढ़ा के लेके अलगे खानवा बनावत हो जीजी, का सबेरे 5 बजे तोहार खानवा हो जात बा? चाहे खानवा 5 बजे हो, चाहे 7 बजे हो, कम से कम शांति से खानवा खाए तो पावत है बूढ़ा। ई रोज रोज के चौचौ झौझौ हमें अच्छा नाय लगता है। जब जौन खानवा बनी, रोज रोज तोरे लोग निकाल के पहिले खाए लेबू, तब बूढ़ा के देबू। उ सब हमसे नाय देख जाते। जब घर में कुछ बढ़िया खानवा बनी, पहिले निकाल निकाल के आपन ढीढ़ा भर ले जेबू, तब जाए कहीं सास के पूछबू, कहाँ का नियम है, पहिले पतोह खाए ले तब सास खाए? जीजी, एक दिन किहे रहे है, वही के लेके रोज रोज हमें ताना सुनावत है। एक दिन के रहता त कौनो बतिये ना रहा, तोरे लोग के रोज रोज के आदत बन गवा है। यही से जौन हमसे हो सकत बा आपन अलगे बनावत खात है, पहिले सास से खियाई ले, तो ओकरे बाद अपना खाई थे। एक में रहे से तोहरे लोग के मनमानी चली, अब हमसे देख ना जाई। अब अगर हम कुछ बोली तो कहबू जीजी बहुत बोलत ही हमरे लोग के। उतना बतिया सुने के लिए बहिनी हमरे टाइम वाइम बाय ना है। यही से अपन अलगे बनावत है, अलगे खात है। चलो, जब बूढ़ा के लेके अलगे बनवे खाए के मना बनाई लिए हो जीजी, तो कौनो बात ना है। लेकिन तुमसे एक ठो बात कहत है, बिहान हमार बहिनिया आवत बा, 2-4 दिन यहाँ रही। अब ओकरे सामने ना अलगे खाना पीना बनावे लागियो। तोहार बहिनिया आवत बा तो का है, का उनके डर के मारे घरा छोड़ के हम कहीं भाग जाइब? केहू से डराए के भागे के ना कहत है। अब्बे हमार बहिनिया आई, देख ले अलगे खाना पीना तू बनावत है, तो का कही जाए के कि एक घर में दुई चूल्हा जरे लाग। यही से कहत है, जे दिन हमार बहिनिया रही है, एक्के में खानवा बनावा जाई मिलजुल के, अलगे अलगे चूल्हा ना जरावा जाई। नाही तो हमार बहिनिया घरा जाए के हमरे माई बाबू भैया सबसे कही कि लागत बा जेठनिया हमरे बहिनिया के अलगाई दिए हैं। तब बताए दी अपने बहिनिया से कि तू सास के आरती उतारत रही है, यही से जेठनिया अलगाई दिए बा। बोले में तनको तोरे लाजो शरम ना लगते रे। सास बेचारी 10 दिन से खटिया पड़ी है, आ तोरे बहिन के देखावे के मारे चली हम एक में खाना बनावे। आज नहीं बिहान तोर बहिनिया जानी जाए कि घरा में अलगे अलगे चूल्हा जरत बा, तो का में लुकावे छिपावे के बा? जौन सही बतिया बतावे के मन करी ते बताए दिए, नहीं तो आके अपने देख ले। लेकिन तोरे बहिन के देखावे के मारे एक में तो हम खानवा बनावे जाइब ना, ओकरे लेके चाहे जौन हो जाए। जब अपने देवरानी लोग से अलग होए गए, अब तो एक में होइब नहीं। तुहू के देख लिए, छोटकियो के देख लिए, सबके देख के अघाए गए कि के कितना सास के सेवा करत है। तू तो सास के सेवा करत है ना जीजी, देखावे के मारे बन गई ना लायकदार पतोह। आज देवरानी से अलगान है, का पता बिहान सासो से अलग हो जाइबू। उ तो आवे वाला समय बताई कि के बूढ़ा के संगा एक में रही, के बूढ़ा से अलग रही। तू यहाँ से जाओ, हमें झटपट खानवा बनावे देव, काहे कि बूढ़ा के दवाई लावे जाए के बा हमें। चली इनके बहिन के देखावे के मारे एक में खाना पीना बनावे। इतना ही अलग होए में लाज लागत बा, तो काहे ना सास के टाइम से खानवा बनाई देत रही ने? खानवा बनाए काहे पहले अपने ही लब से खा लेत रही, तब जाके सास से पूछत रही। अब घर में तो हम रहत ना रहे, हम तो खेत बारी में ज्यादा संभाले रहत रहे हैं, तो हम का जानी कि ये लोग सास के संगे कौन व्यवहार करत हैं। जब एक दिन अपने अखिया से देख लिए तो का करी, सास के अपने में के अलगाई दिए ये लोग का। चाहे इनके नैहरे से बहिनी आवे, चाहे भाई आवे, चाहे माई बाप आवे, हमसे उसे का मतलब है? एक ना एक दिन तो जानी जाइए कि हमार बिटी अलग हो गवा। अरे लइके आओ रे बिट्टी मसलवा, ई तो और मरे बा, हमें भूज के धई दिए बा। ऐसे तो हम कही के बेकार की एक मसलवा पीसना, ऐसे अच्छा अपने पीस दिए हो, तब तक हमार मसलवा पिसाए के होता है। भीतरा से चेयरवा लाए के के बहरवा धई दिए बा। ई कमवा जरूर हमरे बेटउआ के है, ओकरे छोड़ के कई नहीं सकता। बताओ न, ये चेयर देख के अब केहू लेके चला जाई, तब का होई? वैसे हू अड़ोसी पड़ोसी में कुल चट्टीने हैं, ताक तुक देखिए चेयर लेके चली गई हैं। अगर जानू जाए के लिए हैं, तबो नहीं कुछ कह पाई, काहे कि ये कहिए का चेयर में तो नाव लिखा हुआ है। छोटका बेटउआ हमार एतना चेचर बा, का बताई, ओकर आदतिया बहुते खराब है। खेलत खेलत भितरा चीजिया बहरवा लाइके धइ देई। का होइ गा छोटकी, काहे ते एतनी बिगड़ी है? इहे देखो न मझिलकी दीदी, हमार बेटउआ भितरा से चेयरवा लाइके बहरवा धइके चला गए। अब केहू लइके चला जाई तब का होई? अरे केहू नाहीं तोर चेयरवा लइके जाई, सब तो यहीं बाटिन। सुन ना छोटकी, तोसे एक ठो बात करे आई। कहत है छोटकी, हमरे नैहरवा से हमार बहिनिया आवत बा, दुइ चार दिन रही, तो दुइ चार दिन के लिए हमरे बेटउअन के अपने पलंगिया पे सोवाई लेबे? का करे के आवत है दीदी तोहार बहिनिया? अइसे घूमे टहरे खातिर आवत बा दुइ चार दिन के लिए, दुइ चार दिन रही, ज्यादा दिन नाहीं रही। तेही मारे कहत है दुइ चार दिन के लिए हमरे बेटउअन के अपने पलंगिया पे सोवाई लेबे। दीदी तू तो जनबे करत हू हमार पलंगिया छोट बा, हमही माई बेटवा ठीक से ओमे नाहीं सोए पाई, तो कहाँ से तोरे दूनो बेटउअन के ओहिम लेके सोइब? अरे केतना छोट बा तोर पलंगिया, का हम नाहीं देखे हई? चार मनई ओपर आराम से सोइ जइहें। आ दुइये चार दिन के बात बा, घुसर पसर तनी सोवाइ लिहे ना हमरे बेटउअन के। काहे कि हमरे पलंगिया पर हम सोइब, हमार बहिनिया सोई, त अपने बेटउअन के कहाँ रखिब? एही मारे कहत है तनी घुसर पसर के दुइ चार दिन सोवाइ लिहे अपने लगा। देखो दीदी, तोहार दुइ लड़के, हमार दुइ लड़के, चार जनी त पलंगिया में सोइ जइहें, तो का हम चटाई बिछाइ के जाड़ा पाला म भुइयां में सोइब? तू अपने लड़कवन के अपने सथवे सोवाओ पलंगिया पे, और चाहे तो जिज्जी से जाके खटिया मांग लेव, उनके छोट छोट कई खटिया बा। जिज्जी एतना ही भल रहतिन ना, तो अलगे खनवा ना बनौतिन। एतना हम कहे जिज्जी से, जिज्जी हो, चार दिन के लिए हमरे नैहरवा से हमार बहिनी आवत बा, चलो एक्के में सबके मिलजुल के खाना बनावा जाए, नाहीं तो देख ले अलगे खाना बनत बा, नैहरवा में जाके माई से कही तो माई का सोची कि लागत बा एकर जेठनिया के अलगे बनावे कहि दिए बा। जिज्जी का कहत रहिन जानत है छोटकी? कहत रहिन चाहे तोर बहिनिया आवे, चाहे तोर माई आवे, चाहे तोर बाबू आवे, चाहे तोर भाई आवे, हम तो अलगही खनवा बनाइब। उ जनावे चाहत हईं कि देखो हम अपने देवरानी लोग से अलग हई, जौने के मारे हम अपने नैहरवा में जनाए ना हई कि हमरे लोग के का चलत बा, तौने के मारे जिज्जी जनावे चाहत हईं कि देखो हम लोग से अलगे बनावत खात हई। जाए दो दीदी, का कह सकत हऊ, देख लेइहें, देख लेइहें, इहे न कहिहें कि उनके बहिनिया में कौनो कमी बा, यही से जेठनिया अलगाए दिहे बा। कैसन त टेढ़े बोलत है रे, अपने बेटउअन के तोरे पलंगिया पे सोवावे कह दे, यही मारे ऐसन कहत है का? रहा दे, तोका हमरे बेटउअन के अपने पलंगिया पे ना सोवावे क होई, अपने बहिनिया से कह देब, हमार दूनो बेटउए पलंगिया पे सोइ जइहें, हम लोग चटाई बिछा के नीचे सोइ जाइब। अपने लोग का ठीक से पलंगिया पे सोवे जगहिया ना रहत है, कैसे वहाँ सारसी में सोइत है। अब चली एनहु के दूनो बेटवन के घुसर पसर के ओहिम सोवाई। सही बतिया कहे पे तो छुई जइबे करिहें। अरे उनके बहिन आवत बा, कौन हमार बहिन थोड़ो ना आवत बा। अब उनके बहिन के लेके हम काहे नीचे चटाई पे सोइ जाई? गरमा गरम खनवा खाए लेव। अरे बड़कऊ, खाए पिए कुछ नाहीं मन करत बा। अरे खइबू पीबू ना तो ठीक कैसे होबू? खाली दवाइये खाए से नाहीं होई। तबीयतिया ठीक नाहीं बा, खाए पिए के मना करबे नाहीं करत बा। अब घर में आए दिन कचाहिन देख के तोरो नाहीं खाए के मन करत बा। का वह लोग के बतिया लेके तू पड़ी है? अब वो लोग आपन देखे, हम लोग आपन देखी, ना एक में रही, ना रोज रोज कचाहिन होई। कुल बोझवा तो तोहरे ही ऊपर आए गे, के खेती बाड़ी देखी, के हम्मे देखी। अम्मा, ओकर तुम्हें चिंता नाहीं करे क होई। भगवान जब मुसीबत देथिन तो हिम्मतियो देथिन। बस खाली तू मन लगाए के खनवा खाओ, जल्दी जल्दी ठीक होइ जा, ताकि हमहू निश्चिंत होके जाए खेती बाड़ी करी। पुरवा खरीदे खातिर एक जनी अवैया रहिन, हम मना कइ दिए कि अबहिन हमरे सास के तबीयत खराब बा, अबहिन हम पुरवा उरवा नाहीं बेच पाइब। जब सास के तबीयतिया ठीक होइ जाए तो आए के ओनही से लिहेव। यही मारे कहत ही खाए पी के जल्दी टाइट होइ जाओ, ठीक होइ जाओ। केतने में तू पुरवा बेचबू, केतने में नाहीं बेचबू, ओका तू जानो। दीदी, ए दीदी। और बहिनी भले बाटियो? हाँ बड़की दीदी, हम तो भले है, तू आपन बताओ। अरे बहिनी, अब का तुम्हें बताई, जब से सास बीमार पड़ी हईन, जैसे लागत है कुल मुसीबत हमरे ऊपर आके टूट पड़ा बा। का कहियो बड़की दीदी, अम्मा बीमार हैं, लेकिन हमार दीदी तो हमसे कुछ बताइस नहीं। आज 10 दिन होइ गए अम्मा के बीमार पड़े। एक बार खेती देखत हई, एक बार दौड़ के खाना बनाए के अम्मा के देत हई, एक बार दवाई आने जात हई, जैसे हमार दिमगवा कुछ काम करते नाहीं बा। अरे तोहरे लोग तीन तीन ठू देवरान जेठान हउ, आपस में कमवा बांट ना सकी रहू। केहू खेती बाड़ी देखे, केहू अम्मा के देखे, केहू दवाई दरमन लावे, कुल कमवा तू अकेलवे करत हउ। अरे बहिनी, का अपने घर छीछी लेदर करी, जब सास से केहू के मतलब रही तब ना देखिहें। अब ये 10 दिन से तो अम्मा बीमार पड़ी हैं, कई जनी आके अम्मा के दवाई दरमन दीन है। काहे, हमार दीदी का करत रही, उ ना अम्मा के दवाई दरमन दे सकी रही है? काहे, तोहार दीदी तुम्हें बताई ना बहिनी कि उनसे हम लोग अलग हो गई? जब हमरे सास के केहू पूछबे ना करी तो एक में रह के का करी? का घर में अलगाव बिलगाव होइ गए? हमें पता रहा होता कि घर में अलगाव बिलगाव होइ गए तो हम अइबे ना करीत। दीदी, ए दीदी। अरे हमार बहिनिया आइ गए। आए के बहुत बड़ी गलती कर दिए हम। हमें यहाँ आवही के नाहीं चाहत रहा। ऊ काहे बहिनी? तोसे जब हम पूछे रहे कि दीदी तोरे घर में सब भले हैं, तो का कह रहे? हाँ सब भले हैं। और यहाँ आके देखत है तोर सास 10 दिन से बीमार पड़ी हैं। अरे बहिनी, सर्दी जुकाम बुखार केकरे नाहीं होते, अब इहो कुल बतावे क होई? चाहे सर्दी होए चाहे जुकाम बुखार होए, जब तोर सास 10 दिन से खटिया पड़ी हैं तो तोका हमें यहाँ बोलवही के नाहीं चाहत रहा। घर के गार्जियन बीमार पड़ी हैं और बहिन के घूमे फिरे के लिए बोलाई लिए। आ ई हम का सुनत हई, तोर जेठानी तोका अलगाए दिए हैं। जब सास के देखबे नाहीं करिहें तो एक में रह के का करिहें? यही लागे हम जात हई, रुकिब नाहीं। और जाए के कुल बतिया माई बाबू से बताइब कि दीदी अपने सास के देखतिन नाहीं, यही से उनके जेठानी उन्हें अलगाए दिए हैं। पेटवा में बतिया पचाए नाहीं सकियो, कुल हमरे बहिन के समनवा उगिल दिहु। जौने के मारे अपने नैहरवा में हम केहू से नाहीं कहे, तौने के मारे तू ही कह दिहू। कौनो बनाए तो कहे नहीं, जौन सही बतिया उहे तोहरे बहिनिया से कहे, आ तोहार बहिनिया का देखत नहीं बा? इतना ही अगर तू लाज शरम वाली रहिउ ना, तो सास के सेवा करतू, टाइम से खाना बनाए के देतू, तो हम जाके बहरवा कुल कमवा संभाल लेत, खेती बाड़ी। दीदी, अब यहाँ हम रुकिब ना, यही लागे जात हई। अरे बहिनी, तनी हमार बतिया तो सुन। सुने सुनावे के कुछ ना रह गए, कुल अपने अँखिया से देख के जात हई। अब जाके माई, बाबू, भैया, भौजी सबसे कहिब।